ए बच्चा क माइया। हाँ, है वो। अरे, यस गोर्रात है, जैसे नहरम सियार गोर्राए सारे। बोलावत है तो कायदे से बोलती नहीं है। चला, तू जा, जैसे बोला, सुना, रंगना उंगना घोर के लियावा, हमरे जौन है रंगना लगाई दा। हाँ, हमार गोड़ ओड़ छुई के माथे चढ़ाइ ला, हम जात ही बोल बम। बोल बम जाता है? हाँ। बड़का बाबू, जय राम। जय राम, जय राम। कस बच्चा? ठीक बा बाबू। ई बतावा, चलबा ना का? कहाँ? अरे बोल बम चले के बा। अबे तैयारी कइ लिहे है कि चलबा ना कहत हा? अरे हम तो जात है कांवर खरीदे, सामान उमान खरीदे कि नहीं? अरे तो हम लोग खरीद चुका है, हम आपन खरीद चुका है और मैं साथे वाले खरीद चुका है। अब की तुन्हान के साथे ना जाबे, तुन्हान आपन जा। का बात करता बाबू, केकरे साथे जाबा तू? अरे यार देख, भगेलुआ के पतोह एक, हाँ। ढकेलुआ के पतोह दुई, अच्छा। राम लगना के पतोह तीन। हाँ। एनहा सब हमसे कहइ लागिन कि बाबा जौन है हमरे जानता, का बोलत हिन, मनई सब परदेस आए, हम लोग जाए के मन कहत बा, हमका घुमाइ देता, तब उन्हन के लिया के जाबे ना। अच्छा, उन्हन तोहका जौन है महकत है, हम गंधात है बाबू। अबे यार, तै नहीं समझता बात। अबे दुलहिन बलहिन नहीं, हाँ, उन्हन नहीं देखे हैं। अब तुन्हन रहबा लौंडा है सारा, हम जानते कुछ न कुछ जौन है, आउ बाउ बोलबा हुई रास्ता में, अच्छा ना लागी। हम अकेले उन्हन के लिया के जाबे, अब की तुन्हन अपने साथे जा, अपन अकेले जा, अपन ग्रुप बनाइ ला। अच्छा बताओ, तै कहाँ जाता है? कांवर खरीदे जाता है। जा खरीद के लिया के हमका दिखा दिए कांवर। हाँ, आ अपन जौन है लौंडन के ग्रुप बनाइ ला, अपन जा। अब बतावे के हमका धमकी जी दे, जेका बताओ या बता दिए, जा। ठीक है बाबू, जात है, जा। जा। मंगल क मौगी जाती देवघर पहिन के गेरुआ साड़ी, सजनवा हमरा के, बलमुआ हमरा के धराई द पटना से कौनो गाड़ी, सजनवा हमरा। ए बच्चा क माइया। हाँ, है वो। अरे यस गोर्रात है, जैसे नहरम सियार गोर्राए सारे। बोलावत है तो कायदे से बोलती नहीं है। चला तू जा, जैसे बोला, सुना, रंगना उंगना घोर के लियावा, हमरे जौन है रंगना लगाई दा। हाँ, हमार गोड़ ओड़ छुई के माथे चढ़ाइ ला, हम जात ही बोल बम। उफर पड़ेगी तोहार गोड़वा, वो तू केकरे साथे जाता है? अरे, तोहका कैसे समझाई? देखा, भगेलुआ के पतोह हुआ है, ढकेलुआ के पतोह हुआ है, रमलगना के पतोह हुआ है। एनहन बेचारिन कहइ लागिन कि बाबा, अब की बार हमहू चला, हमहू के लिया चलता, उन्हने के लिया के जात ही। जाता है तू बोल बम? हाँ। तो हमहू तो जात ही। तू जाती है? और का? तू केकरे साथे जाती है? ओझा बाबा के साथे जात ही, ढेर मेहरारू जाती हैं। अच्छा। और का? ओझा बाबा बहुत मिठाई यहाँ है का? तब का? बतावा, रात की अउई आई हम, थका माना रही थी, कह दी, "ए बच्चा क माई, तनी लियाओ का पौआ तेल गरम कर गोड़े हाथे में लगाए दे।" अच्छा। तो कहरत रहबू, कहरत रहबू, और ओझा के फोन ही आई जाई, "हाँ, हेलो, आवती आई, चल देबू जल्दी से।" हाँ, देर सवेर तो वो देखत ही हमार, तू का देखत है? वो देखत है, हाँ, बतावत यह। ओझाई बाई दाई तू करत ही, तू का देखत है? देखत है, देखा है का? सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले, जेकर 72 छे। बतावत यह। हमार रछिया तो वो करत है। रछिया करत है। ऐसा है, हम कह तै ना जाए बस। काहे ना जाई? जाबे? हाँ, जाब। तहुँ पचासन पतोह इकट्ठा करे है, लिए के जाता है। हम जाते हैं, तोका तकलीफ होत बा? अरे, तो हम कहे, जब हम जाते हैं, तो तोका जाए कौन जरूरत बा? नहीं, हमहू के जाए के जरूरत बा, समझे? हक, समझे, समझे करती है। बड़का दादा। हाँ। कांवर लेके आई है। हाँ यार, कांवर लिहे तो बड़ी अच्छी कांवर लिया है। तो अब तू लोग जा यहाँ, एक जने हमरे यहाँ कहा था, यहीं रहा, तो नहू जवासी यहाँ। का बात करता है? पूछ लेबे। का बड़की अम्मा? हाँ। तू जात हऊ का बोल बम? हाँ, और का, हमहू जात ही ओझा बाबा के साथ। मतलब बड़का बाबू जात रहे, हमहू जात रहे, तू काहे जात है? काहे ना जाई? जब ये जात है पतोहू के साथ, हम ओझा बाबा के साथ जात है। केकरे साथे जात है? ओझा बाबा। अबे, वही जौन तो वही बताए, ढकेलुआ के पतोह रहे हैं नहीं, बनाने के लिए जाते ही। देखा, बता दिया, देख रहे जौन है, शंका हो गई है। हाँ, बताओ, गदेला है, दुलहिन बलहिन है बेचारिन, कह दिया, "चल, हमका घुमाई दा।" हाँ, ते ये जौन है, अलगई ओझा बाबा के बेरा के टहरत यहाँ है। तू तो हमका कबहू नहीं घुमाया। जा घुमाई। बड़का बाबू, एक ही बात बा, जाए तो बड़की अम्मा के एकदम मेला घूम आवा है। अबे उन्हन तो हम वादा करे ही, ते बतावा था, उन्हन बेचारी हमार रास्ता देखत हुई, हाँ, उन्हन गठरी उठरी गठिया के सब तैयार यहाँ है। हाँ, ए साल रुक जाए, अगले साल ही जाई। सुना, एक बात बताई, हमका जाए दे, तू घरे गोरू और भैंस देखा। हाँ, सही कहत हया। तू नहीं देख सकत हया, मेहरारू के फर्ज है। हियाँ हम घरे का, हम सियान ही, पति भगवान होत ही, समझिउ कि नहीं समझिउ? हाँ, पति भगवान होत ही। यही चलिया पे जवन है, तोका भगवान ऐसे जौन है, मार तोका कखौतो भोगावत है। जब तू मान नहीं सम्मान न करबू अपन मनई का, तब का होई? मनई केतना मान सम्मान करी? अरे, एक दिन तू रोकिन जा, हाँ। हमहिन के जाए द्या। अच्छा। हियाँ लड़का देखा, खेती बाड़ी देखा। हाँ, लड़का देखा, खेती बाड़ी देखा, बतावत यहाँ। तो तोहरे समझ में ना आई? नाहीं, हमरे समझ में ना आई, हमहू जाब। जाबू? हाँ हो। अरे रे, मान जातिउ, तो ए साल तो नहीं ठीक रहा। नहीं, काहे मान जाई? ए, बड़का बाबू, यार फोन आइ गा भैया का, ला, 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 ला। के, मोर बचवा का? हाँ, हाँ, ला बतिया जल्दी। हेलो, हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा बचिया। अरे यार, का बताई बच्चा, हर साल धन देख हम बोल बम जात रहे ना, यही साल जात ही, ते तोर महतरिया जौन है तैयार होइ गई है, ई जवासी है। हम जाब जरूर। हाँ, हाँ, अरे ई ओझा बाबा के साथे जात बा बे। बड़की अम्मा, हम तो चोराई ई नहीं मानत बा। जाए दे बाबू। हाँ, जाए लेकर। तो हम ना जाई? घूमा जाए, अच्छा, हाँ। अच्छा। अबे यार, कैसे कहा था ना जाई? जाब यार, हमका जाब जरूरी है, बतावा था कि ई कह दो ना, महतरिया के रुक जाए, ना, ना जाए। नाही बच्चा, हम जाब जरूर। या, ये देख, सुन ता, जइहीं जरूर, लपसी चाटे जइहीं जरूर। हाँ। काहे न जाई? का कहा था? कब? अबहीं रात की बैठू बा? कल आई जाबा? चल ठीक है, ठीक है, ठीक है, आवा। है ना भैया, ले भैया, ले। ठीक है बाबू, चलो। वाह, बच्चा हमरे फोन करे रहा। का कहत बा, वहीं संझा के बैठी, काल आई जाई। कहत बा, ना अम्मा बाबू, कम लगी जा। हम आवत ही, ते चलते चरपहिया गाड़ी करब, हाँ। सब मिलक साथे लिया के चलब। सब मिलक। और का, अगर लड़का दें भगवान तो जेका ऐसे दें, सरवन की तरह जे माई बाप का ख्याल करत बा, समझी? हाँ, तो का तोहरा अकेले या का? ए, अकेले या का? अब ज्यादा जी बोलू। चल रख, ए बच्चा, तू रख बे। आवत है, बड़का आई जाए, आज रात की बैठी। हाँ। सुबेरे आई जाए, चरपहिया करी, सबके साथे लिया चलब। हाँ, तो हम हाँ। चलब। हाँ, तो साथे चले, बोझा ओझा नाम जी लियो हमरे सामने। हाँ। समझू नहीं? हाँ, तो सब किरिया के जाबे, तो हाँ। हमहू जाबे। अब हम कहू ना लिया जाना, तहिन ओझा के साथे जाए, ठीक है? ठीक है। सब रख के कांवर आवे दो का। ठीक बा।